रुक जाओ, रुक जाओ, मार दिए लागे, मर जाओ एक। एक बात का बता देत है गोगे, जौ हमार फोटो फेसबुक पर गए तो तोहार घर फूंक दिया, तो हम छोड़ब ना, एका बताए देत है। बा काका, झूठा न गरमाओ, आज तक बहुत मेर के फोटो सब फेसबुक पर डारिन है, लाटरिन करत में केहू के फोटो नहीं है। रामो राम कहो, कसम खाई ले, इहा यक्का फोटो जैसा डारन अब्बे, तैसा तोहार नाव पूरे इलाका में सन्नाम हो जाए, जिला भर के मनई तुहे जाने लगी है काका। हाँ काका, गोलिया एकदम सही कहत बा। जैसा अब खुले में गंदगी फैलावे वालन का संख्या बहुत कम होइ गए है। गांव क्षेत्र में केउ जल्दी से खुले में नाई जात लाटरिन वाटरिन करे। तू निराला मनई हौ ना काका, तब तोहार फोटो लगाए दीन जाई, पूरा संसार तुहे जाने लागी। ना ना गोगे बेटवा, यही मेर न करो, तोहरे हाथ जोड़ी था, यही मुड़न पर कुल रिश्तेदारी है, हम प्रतिष्ठित आदमी हन भैया, यही मेर ना बेइज्जत कर डार सारे हमें। एका कुल तुहे पहिले नाई सोचे के चाही काका। जैसा गांव का सब मनई अब बाहर खेते में गंदगी फैलाए छोड़ दिहिन, और तू यह रास्ता पकड़त ह, मैं गंधुआ धइ देत ह, तब तुहे प्रतिष्ठा के होश नाई रहत। अब तो काका फोटो खींच लिहन और वीडियो बन गए। अब वका हम नाई छोड़ब बिना डार देहे, चाहे तोहार प्रतिष्ठा जाए, चाहे इज्जत जाए, हमें कौनो परवाह नाई है। हाँ काका, जवन कहत कहत तू लैटरिन करत रहो काका, राम और राम, इतना गजब का वीडियो बना है कि तू यही बहाने फेमस हो जाबो, तोहे एक्टिंग वैक्टिंग के मौका मिली काका। यका तू हल्के में न लियो, बहुत बड़ी चीज है सोशल मीडिया। अबे खाली तू इंतजार करो संझवा भर, जवन जवन कमेंट और लाइक और शेयर मिली कि मने अब कावे कह जाई, तू हिलो ना काका। जौ हमार बेइज्जती भय गोगे, तो एका बताए देत है हम थाने जाब। ऐसा एका छोड़ब नाई, जौ हमें जलील किहो तो पुलिस का रुपया देके तुहे उल्टा लटकवाए तब मरवाई, एका बताए देत है। अब बदरू काका, ऐसा धमकी न दियो, धमकी हम अपने बप्पा क नाई सुनी, तेका बताए देत है। यही हमरे सब रोज मैच खेलित है, उ तोहरे नाई बिलगात, पिचा रंग के धइ देत हो सबेरे सबेरे। ई गांव भर एक रास्ता हुआ, पूरा गांव यही कहीं निकरत है। तोहरे तनिको बूझ विचार पुरौते नाई, तब का करे केहू? हम तो काका फोटो डारब जरूर, तोहार जवन मन कहे तवन कर डारो। थाने जाओ, कोर्ट कचहरी में जाओ, ना जहाँ मन कहे तहाँ चला जाओ। तोहरे दुनो जने के जिंदगी के कागज हमरे हाथे नाई है ना, ना यही लगा रे फाड़ के फेंक दे। कलजुगहा सारे पता नाई कहाँ से गाँव में पैदा होई गए। रुक सारे रुक। का हो भदरू, ये लड़िकवा तोहार का बिगाड़े रहत है, हरदम ये नहीं अरबिया झाँकत है तू, का मामला है? अरे छोड़ो काका, ये लड़के हुए सारे चांडाल, पता नहीं कहाँ से गाँव जन्म ले लेहिन है, जिंदगी दुर्लभ के हैं ससुरे। हम लाटरिन करे आ रहे हैं, सारे फोटो निकाल लेहिन है, वीडियो बना लेहिन है, कहा था फेसबुक पर डारा, मने यहू मेर होत है काका, देखत उनके सारन के। अरे तो भदरू, जवन करमवा तू करत हो, उहव तब अब केउ नाई करत। गांव क्षेत्र में केउ बहिरे नाई गंदगी फैलावत। तोहे कुछ बूझ विचार हइये नाई है, यही रास्ता कहीं पूरा गांव डंडियात है, अब यह तू गंधुआ के धरत बाटे, तब का करें लड़के? तू तो सबेरे सबेरे आए के जौन करे खतौन कई के निकल जात हो। अब यहीं की पूरे गांव के जय मनई आवत जात हैं, सब तोहरे बहिन महतारी का बहुत प्रेम से याद करत हैं। तो ई करमवा बंद कर दियो, तो लड़कन का का गर्ज पड़ी है तोहार फोटो वीडियो निकाले का? अभी तो काका तू जबरदस्ती बतुआए शुरू कर दिहो है, जैसे आज से थोड़ा ई कुल होत बा। दादा बाबा पता नहीं कई पीढ़ी से यह करत चला आए, तो वह हमार आदत पड़ी है, हमहू अपन वह करित बा, कौनो नए के थोड़ा हम करे लागेन है। काका गलत बात बर्दाश्त नहीं है, का बताई जाइत बा। गलत बात तू करत हो कि हमें लोग करित है? जैसे दादा बाबा के जमाने में नाई सुविधा रहा, नाई अहमियत का व्यवस्था रही, तो उनके सबके रही मजबूरी। अब तोहार कौन मजबूरी? जैसे घरा लैट्रिन बनवाए हो, वहाँ तो कंडा लकड़ी भरे हो। तुमसे मार दंगा गाली गलौज करे से अच्छा है फोटो निकाल लियो। जे जे गांव में बहिरे रास्ता किनारे गंदगी फैलावे, सबके फोटो निकरिहैं ये लड़के, अब फोटो निकाल के सोशल मीडिया पर डरिहैं, हमहू तो देखी तो कैसे गंदगी फैलाओ तोरे सब। अरे नाही हमार काका, हम यह मेर के सन्नाम करम न, लतियाई जाब, बेइज्जत हो जाब। अबहीं दुइ ठो लड़कन का बियाह नहीं किहन, पूरा संसार हमें दृष्टि काका। छोड़ दियो, यह बार का छोड़ दियो, अब यह मेर के गलती कबो नहीं करब काका। हम जिंदगी में आजू ही कसम खाए लिया था कि अब कबो गांव के किनारे गंदगी नहीं फैलाइब काका। भदरू, तू अपने मनम तो जानत होबे करबो कि जौन करत हो तौन गलत है, यह मेर के नाई करे के चाही। जब बहिरे तुहें जाहुक पर जाए कबो मजबूरी में, तो यह मेर के जगह हेर के जाओ कि हुआं पब्लिक के आवाजाही न होए, केहू के तकलीफ न होए, असुविधा न होए। जानते हुए भी जब तू यह मेर के करम करत हो, तो भैया एकरे लिए कौनो माफी नाई है। हमरे लोग कुछ न कह पाई, फोटो खींच चुका है, अब वो सोशल मीडिया पे जाई भर जरूर। नाहीं हो चिरौंजी लाल, एक मौका तो बनत है, जैसे भाई पहली दफा ये पकड़ गए हैं, तो एक दाईं छोड़ दियो, जब दोबारा कबो ये भेंटाई गए, तो अबकी लाइव वीडियो चलइहैं लड़के, हम कहे देत बाय। हाँ काका, बस एक दाईं तू हमें माफी देवाइ देव कौनो मेर के, आज के बाद गाँव के किनारे कौनो रस्ता हम नाहीं गंदा करब, केउ करी तेहू का रोकब समझाइब काका। हाँ भइया, गाँव के जिम्मेदार नागरिक बनो, गाँव के किनारे साफ सुथरा रहे, टहरे घूमे निकरो, एकदम जीव खुश होइ जात है। वका यह मेर न कइ के छोड़ो कि जो कहूँ गलती से टहरे घूमे केउ निकर जाए तो लौटे के बाद बिना नहाए मनई न माने, जानियो? अब वीडियो देखे वाले जितना दर्शक गण हो, आप लोगों की भी ये जिम्मेदारी बनती है कि आपके गांव क्षेत्र के आसपास की जगह साफ सुथरी हो। जब तक आप खुद प्रयास नहीं करेंगे, इस तरीके का बदलाव संभव नहीं है।